अरे का भइया बनवारी, अरे ई का करत हौ भइया? पैसा गिनत बाटे, गिनबो बैठ के। माने तोहार काका अभीने नजर इतनी कमजोर होइ गए बाटे, भगवान अभीने तोहे इतना अंधा कइ देत बाटेन, तोहे देखात नाय बाटे कि हम का करत बाटी, का नाय करत बाटी। अरे का बा भइया बनवारी? अरे हम तो तोसे बड़े आहिस्ता से पूछेन का करत बाटो भइया बनवारी, और तू इतना अकड़ अकड़ के चिल्लात बाटा। अरे का बात है? अरे कोई बात वात होइ गवा का? अरे हम त ई लिए इनसे पूछे है, देखे कि बनवारी भुट्टा निकोलत बाटेन, और घर पे तो इनके हम आज तक कभी भुट्टा निकोलत देखबे नाय करेन, इसीलिए हम पूछेन का भइया बनवारी का करत बाटा, इतने तेन हमरे ऊपर जर बुतानेन। जैसे काका मान ला, अगर अखिए से न दिखाई तो पूछा तब तो बात ठीक रहत है। अगर मान लो कतौ हम बैठ के घरे में काम करत बाटी, बाहर से पूछा का भइया का करत बाटा, ई बात ठीक बा। अब तोहरे सामने हम बैठ के भुट्टा निकोलत बाटी, अब तू सामने खड़ा होके पूछत बाटा का भइया बनवारी का करत बाटा? अरे ई कोनो पूछे के तरीका होई का? ई तो हमार सरासर मजाक उड़ावा जा रहा बा। अरे नाही भइया बनवारी, अरे हम तोहर मजाक काहे के उड़ाउब? तू ही ससुरारी में आके भुट्टा निकोलत बाटा, ई बात हम पूछे तोहसे। देखा काका, हम इतने कहब, ससुरारी में एक दो दिन से ज्यादा इज्जत ना होत। अगर तू सोचा कि हम हफ्ता 10 दिन रह लेब, समझ ल त तोहरे इज्जत के वाट लग जाए, ई तो पक्का बा। देखत बाटा, हमके आए 4-5 दिन होइ गवा, भुट्टा निकोलत निकोलत हाथे के नह उचरी गवा और हाथ पिरात बाटे। ससुरारी वाले सारे समझते नाय बाटन, पूरा के पूरा भुट्टा गाजे बाटन। अबे एक बोरिया अंदर रखे बाटन, बोलत बाटन कि एके निकोल ले, जौन अंदर रखे अबे उहो निकोले के बाटे। अरे हमके तो लगत बाटे भइया बनवारी, ससुरारी वाले तोहे कोनो सजा देहे बाटन। तू कोनो गलती करे होबे तबे भुट्टा निकलवावत बाटन। ऐसे तो भइया केहू नाही करत हो। चुप मार के बकैती कम करा और काम ज्यादा करा, हम बता देत बाटी। नाही तो जौन कहत बाटा भाई हमार हाथ पिरात बाटे, नाखून उचर गया भुट्टा निकोलत निकोलत, ई जान ले तोहार पिठियो पिराए भाई, बता देत बाटी। नाही चुप मार के काम ज्यादा करा और बातचीत कम करा। अबे एक बोरी अंदर रखा बाटे, ई सब पहले निकोल के क्लियर करा, अबे अंदर वाला तोहे लिया के हम देबे। अरे का बात है संगीता, अरे कोनो बात वात होई गवा का तोहरे और बनवारी के बीच में? बनवारी ओ भइया आज सुबेरे से बड़ा उखड़ा उखड़ा लगत बाटन और तोहू ऐसे बतुआत बाटू। अरे का बात है? अरे कोनो बात वात होई गवा का तोहरे और बनवारी के बीच में? अरे का बात बताई काका हम, ई आदमी तो हमेशा उल्टा सीधा काम, जब देखा तब उल्टा सीधा काम, जाना एको पैसा के इनकरे दिमागवे भगवान ना देहे बाटन, जब देखा तब अंडे संडे काम करत रहत हन, तो सजा तो इनके मिलबे करे। अरे का बात है संगीता, अरे खुल के बताओ थोड़ा, का बात है? अरे का बताई काका हम, इनके हम भेजे रहे मेला में, हम कहे जा मेला में चला जा, कुछ खाए पिए वाला सामान लेते आया और हमें बिना कुछ लेते आया माला वाला, तो इन का काम करें, इनके हम बोले सोने के कोनो सिकड़ी उकड़ी बनवा के लेते आया, इन जौन भैंसिया के नाय पहनावा जाते, वह घंटीदार सिकड़ी हमके बनवा के लेते आन। बतावा हम भैंस देखात बाटी, जौन भैंसी वाला सिकड़ा घंटी हमके लेते आए नन। यही के सजा में हमार बाबू इनके बैठाएन, कहन अब तू भुट्टा निकोला, हम कुछ जाने त नाय। वह दुई बोरिया भुट्टा इनकरे लगे गाज देहन, कहन बिना पूरा निकोले हम तुहें जाए न देब, ये तुहार सजा हवे। अरे का भइया बनवारी, ई कौन नया नया कांड राजू तू डेली डेली करत रहत है बतावा? अरे तू इतना बड़ा होइ गवा है, अरे लड़का थोड़ी ना लगा बाटा राजू, बतावा। अरे तोहरे इतना तो दिमाग कम से कम रहे चाही कि बतावा, तोहार मेहरारू बाटे हैं, भैंसी के सिकड़ी पहनी ही राजू। अरे नाही काका, भैंसिया के सिकड़िया हम अनजान में थोड़ी ना लिया रहे। अरे हम त जानबूझ के लिया रहे भैंसी के सिकड़ी, इनके पहनावे बिना। अरे का भइया बनवारी, अरे का सोच के इनके तू भैंसी के सिकड़ी लेते आया? का इन तोहे भैंस देखात रहिन का, जौन तू इनके भैंसी के सिकड़ी लेते आया राजू? अरे हम भैंसी के सिकड़ी और घंटीदार सिकड़ी ई मारे लिया रहे खरीद के, काहे से कि इन अचानक में पहुंचत हिन हमरे ऊपर, बर बुतात हिन। हम कहे कम से कम इन भैंसिया के सिकड़िया पहने रही हैं घंटीदार, दूरिये रही हैं, तबे टनटनाई जाए, आवाज हमके सुनाई जाए और लगे आवत आवत हम तनिक सतर्क हो जाब, नाहीं त हम कोनो कांड करत रहब, इन अचक्के में पहुँच जात हिन, हमरे ऊपर पहुँचते में बर बुतात हिन और सिकड़िया पहने रहे तो दूरिये से हमें आवाज मिल जाए तो पास आवत आवत हम तनिक सतर्क हो जाब। अरे काका, यही सोच के हम सिकड़िया ले आए रहे और कोनो बात ना रही जाने। देखा भइया बनवारी, अगर मान ला ई सब कांड अगर तू घरे करे रहता तो एक बार मान ले कि मान ला चली आए, घरे पारिवारिक बाटें, सब इधर उधर समझ ले हैं। अब तू ससुरारी आए के ई सब काम करबा तो ससुरारी वाले भइया कुछ तो कुछ सजा तो तोहे देबे करी हैं। बतावा, बख्शी ही न। अब तू ओकरे बहिन बिटिया के साथे कुछ ऐसन काम करबा, उन्हन तो भइया तोहे सजा तो देबे करी हैं। अब बतावा, अब तोहे सजा भुट्टा निकोले के दे देत बाटेन। अब निकोला भइया, का करबा जब तू ऐसन ऐसन काम कर देत बाटे? भुट्टा ना निकोले हैं तो का करी हैं? भुट्टा ना निकोले हैं तो इनका आज पीठ लाल होए। हमरे भइया और बाबू बहुत तेज गुस्सान बाटेन इनकरे ऊपर, ई सब हरकत देख के इनकर। ए संगीता, देखा बनवारी भइया से भुट्टा भले निकलवा लेत बाटू, लेकिन एकाध भुट्टा दे दिहु इनके खाओ पिए बिना, आखिर मेहनत इतना तो करत बाटन, कम से कम एकाध भुट्टा दे दिहु। ऐसा ना कि दिन के दिन भर पूरा के पूरा दिन अब बनवारी भइया के बैठा के तो भुट्टा निकलवाबो। अरे काका, हमके लिया के चला, हमके भुट्टा ना खाए के बाटे ससुरारी के। हम घरे खाना खाए लेबे चले, हम भुट्टा ना खाबे चले, लेकिन हमके यहाँ से लिया के चला। ससुरारी वाले सारे बहुत बड़ा नीच बाटन। अब देखो भैया बनवारी, अब जौन कांड करे बाटा ओकर तो सजा भाई पूरा होए, तबे तो हमें जनात बा ससुरारी वाले तोहें छोड़िहैं। का करे भैया, तोहरे ससुरारी वाले बड़ा दबंग मनई बाटन। ई जान लो कि अगर ऐसे ही अगर भाग चलबा घरे न, तो जान ला घरहूँ से उठा के लेते अइहैं तोहें।